अब भागा बहिनी, तोहरे लोग तही भोर कइ देबू एकदम मारि के। जल्दी जल्दी चल रे ललकी, खरीद ले, देख रात होइ गए एकदम। कलुआ के बप्पा गुस्साबो करिहे हमरे ऊपर। वैसे मिनहा करत रहिन, कहत रहिन कि ना जाओ, ना जाओ मेला में, और रात के घरे पहुंचब, वो हमरे ऊपर बहुत गुस्सइहैं आज, मनिहे नाई आज। हे, हे दखिनहिया, तोर तो भतार काटी और नाई खरीदारी पूरा होत। जल्दी जल्दी खरीद रे, चल जल्दी कर। वैसे उन्हें मेला से नफरत बाटे, ना खुदे आवे मेला देखे, ना हम्मे कब्बो आवे दिए। अब आज कौनो विधि मान गए ने, भेज दिए हैं, तब अब लागत बाटे नाई आवे के मिली तोहन के चक्कर में। तोहन के तो खरीदारी पूरे नाई पर दादा। अब ये चल थई जिज्जी, चल थई, का करे के बाटे, घरे चल के बनावी खाई तो बाटे। अब तहूँ है जिज्जी, कमन जरूरी है बनावे का? यही सब चाट, चाउमीन, वड़ा पाव कुल पैक करा लियो, अब लइके चलो दे दियो। हमरे लोग के तो वैसे ना भूख लागी आज, खा खा एकदम पुल्ल होई गए हो। अब कलुआ के बप्पा के बात रही, दे दियो, दे दियो, न चाट चाउमीन खाए सूत गई है आराम से, कुछ नहीं कही है। अरे हाँ भतार काटो, जैसा तू कह दियो, चाट चाउमीन खाए के भला सूती है, चाट चाउमीन खाए सूते वाला मनई हुए वे, हैं? अरे चाट चाउमीन कह दो खाए सूत जा तो हमारी इज्जतिया बढ़िया बनाए दी है एकदम। कहिए मोटासम नहीं के तोहरी के सस्कत लागत बा, बनावे के रहे तो हम बनाए खाई लेब, समझियो? लेकिन वो चाट चाउमीन खाए के ना सूते वाला है। हे अम्मा, हे हमहू चाट लियाब। लियो, यकर तो दहिजरा पूते 24 घंटा ढीढ़ा कल्लान रहल है, फिर शुरू होई गए। अबहिन ये खात बा जलेबी ढीढ़ा भर के, फिर से चाट खइहैं, ये ना चाट चाही। एक छाता जलेबी नहीं खियाई, मार के कहती है ढीढ़ा भर के। कितना जलेबी तू खियाई दी है अम्मा? आय? अरे, एक चाट खियाई दियो ना, 10 रुपया के आई अम्मा, हे, एक चाट खियाई दियो। अच्छा, चल, चल, अब जब घरे चले लागब, अब घरे खत्ती जब पैक करावे लागब, तब खाई लिहे तो एक चाट, ठीक बा? ठीक बा अम्मा, ठीक बा, तब खाई लिहे, ठीक बा। हे अम्मा, हो देख बप्पा, हो देख अम्मा बप्पा। का रे दहिजरा पूत बिसिया गए का रे? आ? ई का बउआत है? हे अम्मा, हो देख सही में बप्पा, वो बप्पा आहिन मेलवा में, हो देख, हम जात हई बप्पा के लगे, कह दे बप्पा, हमें चाट खाए बा, हमें चाट खिया तो अब खियाई दिए अम्मा, हम जात हई। ये का देखत है ये दहिजरा का पूत, तोर बपवा घरा बाटे, तिया कहाँ बप्पा बप्पा करे है? आय? तोर बपवा घरे बाटे, किया बाटे तोर बपवा? आय? कहाँ तोर बपवा बा? सही तो कहत बा कलुआ जिज्जी, हवे देखो मुड़ी के, हवे देखो बनवारी भैया आए हैं, हवे देखो। अरे हाँ, ये दखिनहिया, अरे ई तो कलुआ के बप्पा हुए, मैं यह का करत हई दादा मेलवा में, यह जुनिया दिन बैठवा के, अरे हम्मे लागत बा, हम्मे हेरे आइन है का? नाई रे जिज्जी, हो देख, अरे होरिया रे देख रे दादा, पुरबहिया के बिटिया के संगरिया आइन। अरे मोरी मैया, पुरबहिया के बड़की बिटिया बा हो ना संगरिया, देख तो दखिनहिया, देख तो, ओए हो ना, पुरबहिया के बिटिया बा हो ना। अरे हाँ जिज्जी सही कहो, उहे तो हुए, पुरबहिया के बिटिया बा हुए। अरे मोरी मैया, हम तो लुट गए, हम बर्बाद हो गए। दहिजरा के पूत मुँह में कई खप पोत लिहिस। देखो, देखो, पुरबहिया के बड़की बिटिया के संगरी घूमत बा दहिजरा के पूत मेला में। देखो, सब देखी का कही, कवन इज्जत रह जाई दादा। अरे जानू मेरी जाने मन, गरम गरम जलेबी आवो तुहका आज खियाइब हम। ये हमार जान, जतने मीठ तू बाटी, वतने मीठ यही जलेबियो होला, ठीक बा? आओ, आओ, आज हम तुम्हें हमार रानी, आज हम जलेबी खियाई, महा महा छाता तुम्हें जलेबी खियाई हम। हे हमार बनवारी सैया, तू अपने हथवा से अगर जहरवा खियाइबो ना, उहो हमें नीक लागी, ठीक बा? तू खियाई देबो जौन हम उहे खाई लेब। अरे हे हमरे दिल के टुकड़ा, तू ऐसन ना कहो दादा, हम तुम्हें जहर काहे खियाइब? आय, तू तो वैसे एकदम जहरीली लागत बाटिउ, जैसा लागत बाटा बस डस लेबू हम्मे दादा, तू तो एकदम कटीली नागिन लागत है, नागिन हमार करेजा। हे हमार बनवारी सैया, हम्मे ऐसा ना कहो, हमरे लाज लागत बा हो, ऐसा ना हमार तारीफ करो। अच्छा चलो, तारीफ फारीफ बाद में होई, पहले ला जलेबी खाई लेवल जा, जलेबी। हे जलेबी वाले भैया, ए जलेबी कैसे बा हो? 100 रुपया किलो भैया। ये मर्दिया, दुई मनई खाए वाला है, 100 रुपया किलो भैया। एक पौआ के रेट बताओ। 25 रुपया लाग जे भैया। लाओ भैया, तब एक पौआ जलेबी दियो, जलेबी दियो, हम्मे एक पौआ लाओ, अपने हम जानम के खियाई जलेबी, पहले मीठ मीठ, ओकरे बाद वही मीठ मीठ होठवा पे ठो, मुआ, चुम्मी ली मस्त से। बिल्कुल भैया, बिल्कुल, लेल जा, उठाई लेवल जा, देखल जा, वो आगवा रखल बा, देखल जा, एक पाव के बाय। लियो हमार जानू, लियो, लियो जलेबी खा पहले, लियो। हम ऐसा ना खाब, ये हमार संगे हम अपने हथवा से खियाई दियो ना। ये तू ऐसे जिदियाली तो हमें बड़ा नीक लागल हमार रानी। अच्छा रुक जा, लियो, लियो खियावत है, लियो खाओ। ये हमार राजा बड़ा नीक जलेबी बाय। अब जब तू अपने हथवा से खियावत हव ना, अउर मीठ लागत बाय कुछ। ये हमार सैया, मुआ, चुम्मी ले लियो हमार। देख, देख ललकी, देख, देख के चुम्मा चाटी होत बा, देख। अरे हम नाई जियब अब, अब हम नाई जियब, हम मर जाब। हे ला, ला हमें जहर दे, ला, ला हमें जहर दे, हम खाई, हम मर जाई दादा, हम नाई जियब बा। ई दुनिया हमरे काम का नाई है दादा, ला हम मर जाई जहर खाई के। अरे जिज्जी, ऐसन तू काहे कहत है? ऐसन काहे कहत है तू? आय? चलो, चलो इनके घरे तू खबर लिहू, चलो। अरे घरे अब का कही रे, हमार करेजवा एकदम दहकत बाटे, दहर दहर होत बा हमार करेजवा एकदम। बताई देत बाटी ललकी, हमसे बर्दाश्त नाई होत बा। हम अब कौने हिसाब से हम ये खड़ी बाटी, कैसे हम जिंदी है, उ तो हम जानत हई खाली, उ खाली हम जानत हई। अब हम नाई जियब, अब हमरे मरे भरे खोई गबा, हम नाई जियब अब। कवन कमी बा हमरे में, आय? हमरे में कवन कमी बा? दहिजरा का पूत, हर हर मुँह मारत बाटे, छीनरा दहिजरा का पूत। मने बताओ, ई हमरे में कवन कमी बाटे? ई पुरबहिया बड़की बिटिया के संगरी घूमत बाटे, बताओ, ई कवन कमी है हमरे में? हे अम्मा हे, जाई बप्पा से 10 ठो रुपया मांग लाई चटवा खाए के। आ चुप दहिजरा का पूत, यहाँ देखत है, तोर बप्पा तोरे दूसर की माई व्यस्त है, एने जाथे रुपया मांगे, जइहे भेड़िंग डाले। चुपाई मार के खड़ा रह, दहिजरू पूत रहे, बस तू पटकिन दे छितराई जाबो ही, कचिया पचिया ही निकल जाए बतहार। अब हम का करी दादा, अब हम का करी? हम जिंदा नाई रहब ये ललकिया दखिनहिया, हम मर जाब। देख, देख दहिजरा के पूत देख, अब कहाँ जात बाई देख, ध्यान दिए रे, ध्यान दिए रे दहिजरा के पूत देख कहाँ जात बाई। 25 रुपया लाग जे भैया। अब तुम्हें और का चाही बताओ? हैं? बस ये ख्वाहिश तू हमार और पूरा कर दो, ओकरे बाद तू हमार जनमा मांग लेबो, हम दे देब। अरे हमार रानी, हमें तोहार जनमा नाई चाही, जवन चाही वो दियत तो है। अब बताओ तोहार कवन ख्वाहिश है, बताओ। गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। तब ऐसा नहीं कहते तुम्हें चूड़िया चाही? आय, चलो, चलो हमार रानी, तो हम चूड़िया खरीद दी, चलो। चूड़िया खरीदे जात है दहिजरू का पूत, हम्मे खत्ती दहिजरा का पूत कहियो चूड़िया नहीं खरीदी सी। देख, देख रे, देख ललकी, देख, ओका खत्ती चूड़िया खरीदे जात बा। ये ते दहिजरा का पूत, तोरे करत शरम नहीं लागी, मारे मुंह में करिखा पोत दिए रे दहिजरा का पूत। शांत रह जिज्जी, शांत रह, शांत रह। इन्हें खरीद के खाली निकरे दे बहरवा, आज इन्हें रंगे हाथ पकड़ जाए। चल, हम ताकत है खड़ी होई के, देखी तो कौनी भागत है, भागे नहीं पइहैं, इन्हें अगौच के आज पकड़ा जाए रंगे हाथे। सही कहे, सही कहे ललकी ते सही कहे, जाए ना दे दहिजरा के पूते, आज घेर यका, आज घेर यका। ठीक बा जिज्जी, ठीक बा। लियो हमार रानी लियो, तुहे खत्ती पूरा चूड़िया के भंडार लगाई भेन लियो। केतना चूड़िया चाही तू लई लेव आज, लई लेव आज, हेर हेर केतना चूड़िया चाही तुहे। ये हमार बनवारी सैया, जवन तू अपने हथवा से उठाई के ऐसे पहिराई देबो ना, हम उहे पहिर लेब। हमरे लिए उहे नीक है, हम्मे नाई कौनो चाहिए अपने मन के, जवन तू उठाई के पहिराई दे, हम उहे पहिर लेब। ये हमार रानी, तू जब ऐसे बतिया करा ली ना, तो हमार करेजवा एकदम गदगद होई जाला। I love you हमार जान। I love you too हमार सोना। रुको, रुको, हम तुहे खातिर चूड़िया लावत है, रुको। हमें सबसे नीक लागल लाल कलर, आज हम तुहे लाल लाल चूड़िया पहिराई, रुको। ले आओ, ले आओ हमार जानू, ले आओ। लियो, पहिराओ, पहिराओ लियो। गोरी है कलैया, पहना दूं तुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना लूं तुझे साजना, गोरी है कलैया। ये हमार जानू, तोहरे हाथ में केतना नीक लागत बा चूड़िया बा, लक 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 चमकत बा एकदम, देखत है बड़ा नीक लागत बा, बड़ा सुंदर लागत बा। अरे हमार राजा, जब तू खरीद के दिए हो तबो नहीं नीक लागी हो। आय? सही कहियो, सही कहियो रानी। अच्छा एक काम करो ना, बहुत संझा होई गया, अब चलो घरे चलल जा, ना कहूँ मोटकी घरे पहुँच जाई ना, तब कही कि कहाँ गए रहे हो तू। हाँ चलो, चलो घरे चलल जा, अब चलो। ठीक बा, ठीक बा, चलो, ठीक बा। चल ललकी चल, देख निकरा, चल, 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 अगौच, अगौच, दहिजरा का पूते का गमस, अगौच। याराना देखावत हौ तू दहिजरू का पूत, आय, याराना देखावत हौ। काहे हथवा छोड़ दियो, पकड़े रहो, पकड़े रहो हथवा। अरे हथवा में हथवा डार के यस लभक्का मारी मारी घूम जात बा। आय, हम देखत हई तब से मेला में, जब से तू आए हो। हमरे दाई इनके दादा माई कुल मरि गए रही, कहन चलो मेला देखाए लाओ। अब देखो, वो का लइके आहन मेला देखावे या दहिजरू का पूत। अरे मोटकी, उ ते नाई जनते उ। बस कल्लू क पापा बस, बोलो भर ना अब तू, बताइ देते हैं हम, बस बहुत होइ गया अब, बहुत होइ गया अब। बहुत तू हमरे संग खेल खेल भयो, अब नाई तुहे खेल हम खेले देब। आज तो तोहार हम देह मार मार तूर देब ही मेला में। ये गांव जवार वाले, गांव जवार वाले, आओ देखो दहिजरा के पूत मुंह में करिखा लगा के घूमत बाई है। आओ देखो, आओ देखो आज हम एकर हड्डी तूरत हई। आओ। अरे मोटकी, अरे मोटकी, छोड़ दे, छोड़ दे मोटकी, हमें छोड़ दे। छोड़ दी तुहे दहिजरू क पूत, छोड़ दी। रुक जा, बताओ तो हम, रुक जाओ।